हेलो, हेलो, हेलो। दीदी नमस्ते। नमस्ते हमार लाला, त कहने फोन वोन करत हेरिया? देखी त सही तोर फोन वोन नाहीं आवत है। हमरे सभे देवरानी लोग सूतत ही, बूढ़ा उढ़ा हमार। तो हम दाव पान तो कहन लावा तनी भर अंगना में बैठ के अपने भाव क हाल चाल ली। तोका फोन नाहीं करे के चाही चपराहू? अरे कटियस फोन वोन नाहीं लगा पावत। ना दीदी, उल्टा सीधा कहूँ नाहीं टाइम पावत रहन त जानत है हम मोट मोट गाइड खरीद ला है, पढ़ित है। बहुत मेहनत करत है दीदी तोर भाईवा दुम्मनवा। ये हमार लाला, पढ़ू, पढ़ू, पढ़ू। अरे हमार भाईवा, हमार जीत देवाए ते मुँहमा करिखा पोत के भुर्रिया के। दीदी, तोर मनसा हम पूरा करब। और दीदी, तोर बुढ़िया ठीक ही डैनिया? धीरे बोल रे। हैंड फ्री करे है दीदी? ना रे बाबू, हैंडिया फ्री नाहीं होत है, यह फोनवा में कानी का होइगा है। तब बहुत बढ़िया है दीदी, नाहीं हैंड फ्री होत है। निमकी ठीक ही दीदी? हाँ, निमकी ठीक ही बाय। और तहार जीजा यहीं से अप डाउन करत है ऑफिस। ए भैया, ये हमार दुम्मनवा, आईएएस का तैयारी कर, आईएएस बन। अरे दीदी, जानत है, हम पढ़त रहन ना कि पावलोव कुत्ता पर शोध करे रहे, ओकरे बाद स्किनर बिल्ली की चूहा, ओकरे बाद मा दीदी बहुत कमेंट आए रहा, हम सब बताए रहा कि के के पर शोध करे रहा, स्क्रीनशॉट ले लिहे है। अब मेहनत से पढ़ब दीदी। अरे दीदी, वीडियो देखा वालन मा बहुत जने बीएड बीटीसी करे हाँ, टीटी उटी पास हाँ। अरे हमार भाईवा, अब का तोर तो मौजे मौजे रही रिया। देखिया, तोरे दीदी का सब केतना फैन है, हमरे भाईवो का मदद सब जने करत हैं। अब जब हमार भाईवा, हमार माता पिता सभे मिलके पढ़इहैं तो हमार भाईवा जरूर भुर्रिया के तमाचा मारी। उ पंकजवा नाई कहूँ मिलावला तोसे कहूँ खेते ओते में बगिया उगिया में? पंकजवा का तो मना कहा तो मारिन डारी। नाही दीदी, पंकज नाई मिलावला रहे। हे बाबू, दुम्मनवा, बप्पा अच्छे हैं? बप्पा अच्छे हैं दीदी। जानत है दीदी, बप्पा बहुत खुश हैं, कहत हैं कि हमार दुम्मन पढ़े लागे फिर से। दीदी, सोचित है कहूँ रूम लइके पढ़े जाई ना, रेगुलर। हाय रे दादा, त हमरे एक भाई है, रेगुलर ओगुलर ना पढ़े जाए कहूँ, प्राइवेट पढ़ू। प्राइवेट पढ़े में इतना बढ़िया नंबर नाई ला पाइब दीदी। रेगुलर स्कूल जाबे और कहूँ रूम लइ लेबे, बढ़िया मेहनत से पढ़बे, और रोज रोज तो बाइक वाइक से अप डाउन करब तो कहूँ एक्सीडेंट उंट होइ जाई, मरि जाब। हाय रे दादा, तो मरे के नौवा ना ले। अच्छा ठीक है, तो रूम ले लिहे, भेज देब तोरे जीजा का, रूम वूम हेरवा लिहे तोरे साथे जाई का। अब बूढ़ा जाने पावे, ओकरे बाद कह दे हमार बेटवा जात है, इनके भाई के रूम हेरवावत है। भत्तोरे के बूढ़ा कहाँ जान पइहैं, जान पइहैं तब ना, बतइबे नाई करब, सीधे ये चला जइहैं ऑफिस कहि के, और जइहैं तोर रूम वूम बढ़िया हेरवाइ दिहैं लाला, बूढ़ा हमार नाई जान पइहैं। हे दुम्मनवा हे, अरे भुर्रा का नंबर हमरे लगे है रे। दीदी, भुर्रा का नंबर तोहरे लगे है तो हम का करी, तू नाई पढ़े लिखे देबू? हाँ से पाए दीदी नंबरवा भुर्रा। अरे लाला, भुर्रा का नंबर अपने सखी से मांग लिहन हरे। अच्छा तो देखो छुछुआ त कहियो फोन वन ना करे भुर्रा लगे। नाई रे बाऊ, नाई करब जब तक कहत है। मना तो इहे रहा कि कहियो हाल चाल ली। नहीं दीदी, ना किहे फोन वन। सात दाईं मन के गर्ज कही तो वो उल्टा अपने बहिन से नंबर मांग के तोसे बात करिहैं। फोन वन करबे ना दीदी तो इहे कहिहैं छुछुआत हैं, गरजू हैं। हाँ अरे बाऊ, सही कहे। खाना वाना खाए दीदी, का बना रहा? वो बना रहा रे कढ़ी और भात, जेका अपने जिलवा में पना कही जात है। अरे बाऊ, खूब बढ़िया बनाए है रे। जाओ दीदी, त तो ललचवाई दिहे, कढ़ी चावल हमें बहुत पसंद है। और सुने दीदी। बोल बाऊ। तहीं खनवा बनावत है कि वनहू लोग लपटियाए ली सथवा रे दीदी? हौ जौन पतर सुपटहिया बाऊ कटी कटी रहत ही और हमार उहे डोना कामे आवत ही। अच्छा दीदी, त केतना तकलीफ हुआ घर में अकेले झेले रहे नहीं, और जब से दुई जनी आई गई बहार है। ई तो हइये है। यस वही दिन आए रहन तो तोर बुढ़िया कहत ही दीदी कि बिस्कुट खोल दिहे होतिउ। हाँ, वैसा है बूढ़ा हमरे। जब उनका भाई आई जाए तब देखो, हे, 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 पकौड़िया बना डारो, मैगिया बना डारो, चाउमीनवा बना डारो। बहुत परेशान रहत ही जब आपन भाई आई जात है। ओकरे बाद में जब जाए लागत ही ना रे दुम्मनवा, हेलो, हेलो, कटी का कार्य? नाई कटा है दीदी, त कंटिन्यू बोल, हम सुनित है। तो जानत है, जब अब बूढ़ा का हमरे भाई आई जा, तो बड़ी परेशान रहत ही। और तोके जो भाई जाए लागत है दूसरे तीसरे दिन, 2-3 दिन पर, बस बांधे लागत ही गठरी कि का पाई का दई दी। हाँ, और जो हमरे लोग आई जाए थे तोहरे लोग का भाई, तब देखो। ये, तब तो रखौते रहत ही कि कहूँ 10 रुपया न जेबी में धई दी अपने भाई के। हमार तो आवे का मने नहीं कहत रहा दीदी, लेकिन तो अम्मा बहुत पीछे पड़ गए रही। तो हमहू कहन लाओ चला जाई दीदी के नाते, तोरे नाते चला आ रहन दीदी, ना अइबे न करित। लाला, अब तो बम्बई नहीं जाबे? दीदी, अब कहाँ बम्बई जाए पइबे? अब तो पढ़े खाए, तुहू ना ये बरोबर रहतिउ, अम्मा बप्पा अकेले रहत हैं, अब उनहू लोग हमें नहीं जाए वाए दिहैं। हाँ लाला, ना जाए, हमरे एक भाई बाटे तो मेहनत से पढ़ुआ हुआ, अम्मा बप्पा के आँखी के सामने रहू। ये बाबू, अच्छा ई बतावी कि सड़िया इतना महंग महंग कैसे खरीदे रे? कवन जरूरी रहा इतना महंग महंग साड़ी वाड़ी सबका संती लावे का? नाही दीदी, अम्मा कहीं कि ये बाबू, अब तू बड़ा होई गा हौ और जब से बहरे बहरे कमाए लाग रहे हो, तब से कौनो वैसन चीज नाई भेज ओज पा हई। और देख दीदी, जब छोट रहन तो वैसे मिठाई उठाई, अचार खटाई कुल इहे तो खाली लेके आवत रहन, तो अम्मा इज्जत बनावे करती कहिस कि अब की बाऊ साड़ी वाड़ी लिहे जा सबका जितना जनी हई। अरे हमारा लाला एक हिसाब से नीके कहे, बड़ा इज्जत बढ़ा हमारे घर में रे। नहीं जाने बाबू, सभे पहिन पहिन गए रही बाजार। इतना महंग साड़ी रहा ना कि केहू बहनो नहीं मारी पाई, के भी ब्लाउजिया नहीं सियावा है कि पेटीकोटवा। झट्टे से झट्टे से सब जनी ब्लाउज पेटीकोट सिया सिया फाल लगाए ली रे। हाँ, और जानत है, अगर तनिको भर सस्ता लाए होते ना, तो सभे बहाना मरती कि दीदी अभी ब्लाउज नहीं सियाया गया है, दीदी अभी पेटीकोट नहीं सियाया गया है, केउ जनी कहती फलवे नहीं लाग है। और सब जनी जल्दी जल्दी तैयारी बनाइ ली, इतना मस्त साड़ी रहा। यही नाते ऐसे देही के चाही कि जगो ना पहिना चाहे तब्बो पहिना। ही नाते तो लाए रहन दीदी कि जे ना पहिना चाहे तेहू पहिना, मजबूरी मा निकारी के, जब बढ़िया रही तो पहिनबे करिहैं। हाँ तो है। ए बाबू, रख रे जाए, हमहू तनी भर एक झोंक सूत ली। सभे जनी सूत के अपन कोटा पूरा कइ लेथी दिन वाला। रख ना रे बाबू, जाई एक झोंक सूत ली। दीदी जा, अच्छा तैं सूत ले, हमहू जाइत है अपन पढ़ाई लिखाई। अरे बाबू सुन, नोट्स बनाई है, जौन जौन पढ़िया, कॉपी कलम लइका, रफ लइका नोट्स बनावत जाए, तब याद रही। ठीक है दीदी, ठीक है। अच्छा दीदी, नमस्ते। नमस्ते हमार बाबू।